अरे बड़की जिज्जी, चहिया तो आज बड़ी नीक बनाए है, एकदम मजा आइ गया पी के। अरे तो ललका बहिनी, एमहन पानी थोड़ा मिलाए है, एक्को बूंद, एक्को बूंद पानी नाहीं मिलाए है। बढ़िया एकदम प्योर दूध मिलाए है, प्योर दूध का चाय बनाए है, तब तना बढ़िया बना बा। अरे बड़की जिज्जी, तब तो एकदम नीक लगत है बा चहिया, मने प्योर दूध का चाय बना बा आज। अरे बड़की जिज्जी, हमार तो मन कहत बा दो चार कप और पी ली चहिया। पूरे हो बड़की जिज्जी, बहुत नीक चाय बनाए है आज। अरे ललका, जब और रहे तब पी लेबू ना, अपने दुइ जनी ताईं बनाए रहन दुइ कप। अरे बड़की जिज्जी, मने अपने दुइ जनी ताईं बनाए रहे हो, झिनकुआ के बप्पा के ना बनाए चहिया? अब हकते ललका बहिनी, उनकी ताईं का बनाई? अबहीं सोए के उठा ना होइहैं, वही बिस्तरे में परा होइहैं, उनका नौकरी लाग है हम उनकी ताईं चाय बनाई? अब्बा जब उठिहैं तो अपनी ताईं बनाई लेइहैं, बनाई पी लेइहैं, हम उनका नौकर नाहीं ठहरी है। चली उनका दूधे वाला चाय बनाए बनाए पियाई। अच्छा ठीक बा बड़की जिज्जी, अब तो चहिया पी लिया गवा गा। अब चला मेकअप वेकअप कइ लिया जाए बढ़िया के, चाय पी लिया गा, नहाए धोए लिया गवा गा। अब चला खाली मेकअप करे बा, मेकअप वेकअप कइ लिया जाए। हाँ ललकी, हाँ तो सही कहत है, दिन निकले से पहले चला मेकअप वेकअप कइ के बैठा जाए बढ़िया। हाँ हाँ चला जिज्जी चला। अरे सजी धजी के मैं जरा बन ठन के, हाँ सजी धजी के मैं जरा बन ठन के। देख ललकी देख, हमार मेकअप नीक लागत बा कि नाहीं? नीक लागत है हम? अरे बड़की जिज्जी, नीक ना, एकदम हीरोइन लागत है, हीरोइन। पूरा ललकी पूरा। अरे बड़की जिज्जी सही कहत है, तू ऐश्वर्या राय से ज्यादा बढ़िया लागत यहाँ। अरे मोरे बहिनी, मोरे विश्वास है ना बा पूरे ललकी। और का हो बड़की जिज्जी, मेकअपवा करे के बाद चेहरवा एकदम खिल जात है। पूरे कहत है हो बड़की जिज्जी, बहुत नीक लागत यहाँ। सही कहत है हो बड़की जिज्जी, तोहरे आगे सब हीरोइन फेली हैं। पूरे कहत है हो बड़की जिज्जी, एकदम बदल गया है मेकअपवा करे से। अरे ललकी, हमें लागत बा वो जौन फेयरो लवलिया लगाए हो, का जनी ज्यादा लगाए ले हो क्रीमिया का? हमें लागत बा फेयरो लवलिया ज्यादा लगाए ले है, वही से ज्यादा सुंदर लागत है। हमारा मेकअप होइ गवा हो बड़की जिज्जी? हाँ ललकी, हमारा मेकअप कंप्लीट हुए वाला बा। ये मन कहत बा थोड़ी क्रीमिया और लगाए ली। बड़की जिज्जी, हमारे तो बहुत तेज भूख लागत बा अब। चला हो बड़की जिज्जी, अब खाना वाना बना लिया जाए कुछ खाए के ताईं। जा ललका, अब तो अपने सब मेकअप कइ लिया गवा गा, अब अपने सब खाना बनावा जाए। तब के बनाए हो बड़की जिज्जी खानवा? मने बड़की जिज्जी आज खानवा न बने अपने किया? अरे बड़की जिज्जी, हमारे तो बहुत जोर भूख लाग बा। जा ललकी, तू तो झूठा ही टेंशन लिया थी, खानवा बने काहे ना आज? आखिर झिनकुआ के बापा का करे हैं? अरे ललकी, अब्बे झिनकुआ के बापा बनइहैं ना खानवा, तोका कौन टेंशन लिए के बाय? अपने सबका तो खाली खाए खाए के बाय। अरे बड़की जिज्जी, तू हूँ जैसे बात करती है, मने झिनकुआ के बापा खाना बनइहैं? आखिर का भवा ललकी, बनइहैं काहे ना, बनइहैं काहे ना झिनकुआ के बापा? अपने मन का यहाँ ना बनइहैं खाना, वनहिन खाना बनइहैं, वनहिन झाड़ू पोछा लगइहैं, वनहिन चौका बर्तन करिहैं, कुल करे के परे वनका। अरे बची रहो बड़की जिज्जी, हमें तो डर लागत बाय, कहूँ गुस्सा के अपने सबका ना मारे लागे। अजा ललकी, तैं तो झूठे डरात है। मनसेधुन का कैसे कंट्रोल में रखा जात, उ सब तैं हमसे सीखो, हमसे, हमसे सीखे रहो, टाइम आगे चल के बहुत काम आए तोरे। हाँ हो बड़की जिज्जी, सही कहत यहाँ। हाँ बड़की जिज्जी, हमहू के सिखाई दिया। तैया हमहू सीखे रही, हमहू अपने मनसेधुआ से कुल कमवा कराई, खाना बनवाई, कपड़ा लत्ता धोवाई, बर्तन मजवाई, झाड़ू पोछा कराई, बढ़िया अपने कंट्रोल में कई लिया बाय। अरे ललका बहिनी, तुहका चिंता करे के बिल्कुल जरूरत नाहीं ना, हम तुहका सिखाउब। अब्बे देखियो ललका बहिनी, अब्बे देखियो, देखियो कैसे झिनकुआ के बापा से बर्तन मजवाई थी, झाड़ू पोछा कराई थी और कैसे खाना बनवाई थी। अब्बे देखियो, अब्बे तो अपने आँखी सामने सब कुछ देख लिहे। अब्बे देखियो कैसे नाहीं करतीन कुल काम घरे के। अरे बड़की जिज्जी, तू तो बहुत महान यहाँ, तहार ई कुल ढंग हमहू सीखब बड़की जिज्जी। अरे ललका बहिनी, तू चिंता ना करा, हम तुहका सिखाई दियब, कुल आपन ढंग तुहे सिखाई दियब। अच्छा ललकी, चल देखा जाए तो, चल देखा जाए उठे कि नाहीं, वही परा यहाँ बिस्तरा पे वहीं तक। हाँ हाँ, चला बड़की जिज्जी, चला देखा जाए। सोए के उठ गए न भैया, अब चलत हई एक ठो पिक्चर देखब। मटकी तक खाना वाना बनौतिन होए, चलत हई एक ठो पिक्चरवा देख लेब, का करी बैठ के। हे कवन लगाई, कवन लगाई? हाँ, इहे वाला लगाई, बढ़िया खेसारी वाला। यार, ई तो बड़ी खतरनाक पिक्चर लागत बाय। हाँ, ई बाय बढ़िया पिक्चर। यह देखा इनके, सोए के उठ के पिक्चर देखे बैठा है बेडे पे। अरे बड़की जिज्जी, हम तो कही अबहीं आँखिन न खुला हुए। ओहो झिनकुआ के पप्पा, तुहका होस खबर बाय कुछ कि नाहीं? जा तरे मेहरारून के मारे हैं, इन्हन दिमाग चाटी लेहे हैं एकदम से। का बा रे मटकी, का बा, बोल। का बोली, 12 बजे के टेम होत बाय, तुहका कुछ जनाए परत बाय कि नाहीं? अरे बड़की जिज्जी, का जनाए परे इनका? हाँ, का बा, का कब्बे चोकरती है दोनों जनी? कवन मरहन लइके चली आऊ सुबेरहिन सुबेरहिन? कहो झिनकुआ के बापा, 12 बजे के टेम होत बाय, नहीं बेडे परे रहबा कि कुछ काम धाम करबा घरे के? अरे मटकऊ, हमें कवन काम करे के बाय? कवन सरकारी नौकरी करत हई हम? हम तो बेरोजगारे हई, हमें कवन काम करे जाए के बाय? मार सुबेरहिन सुबेरहिन खोपड़ी खराब करे है दोनों जनी। और बेरोजगार मनई तो खाली दुइये काम रहत है, खाली घरे में पड़ा रहा, खा और सोवा खाई के। हाँ, मने अपना ही घरे में बैठ बैठ खा, तो पैसा के कमाई के लेके आए, जब ही घर में बैठ के खाबा? अरे मटकी, हमका पैसा कमाए के जरूरत ही नाहीं ना। हमार बाप कमाए धमाए के धरे हैं खाए भरे का, हमका कहूँ दौड़े धूपे के नाहीं ना। ये लखा झिनकुआ के बापा, हमका ज्यादा ज्ञान ना दिहइ है, जान लिहा, आपन ज्ञान अपने लगे रखा। चला है हमका किहानी बतावे। अच्छा मटकी, छोड़ ई सब बात, और चला खाना वाना परसा, हमरे बड़ी जोर भूख लाग बा, दुई कवर खाई ली। हाँ, जवन हंडा हंडा उल्टी के धरा बाय ना, कुल बनाए बनाए धरा बाय, बरहाव बिंजन। वही से बड़की जीजी चले परसों तोहरी ताए। मने ललकी, तै काव कहे चाहत है, खनवा ना बनाबा का आज? अरे मटका, तो दोनों जनी हियाँ काव खड़ी है, जाते ना खनवा बनावा हाली हाली। हियाँ खड़ी होए होए हमें ताकती हैं दोनों जनी। का कहता झिनकुआ बापा, का कहता? मने हम चली खाना बनाई तोहरी ताए? अरे मटका, का खाली हम अपनी ताए बनवावे कहत हई? अरे हमरी ताए बनाई लिहू, अपनी ताए बनाई लिहू, ललकी ताए बनाई लिहू, सबकी ताए बनाई लिहू, सब खावा जाए मिलके। या लखा झिनकुआ के बापा, अब ज्यादा नौटंकी ना करिया का, हम बताए दियत हई। हमरे सब मेकअप सेकअप कइके बैठी हई, चली खाना बनावे। आज कुल खाना तुहिन का बनावे के पड़े। का तू खाली खाई जानत है बैठ के? का कहू मटकाऊ, हम खाना बनाऊ? मनसेधू होई के हम खाना बनाऊ? आखिर हम तुहका का करे लेके आए हई? हम खाना बनाए बनाए तुहका खवाई? कहत हई मटकाऊ, कल्ले में जाए खाना बनाए लिहो, नाहीं त अब्बा हमार दिमाग खराब होए तही अब्बा दोनों जनी के मार मार गिराए देब यहीं। ई जवन मेकअप पोती पोती खड़ी है दोनों जनी ना, सब मेकअप झरी जाए एक मिनट में। अरे मोरी माई, अब का होए बड़की जीजी? रह जा झिनकुआ का बापा, तो समझे वाला ना है यही मेर के। तोहरी ताए दूसर उपाय करे के पड़े। कहत हई जाए जाए कल्ले में खाना बनाई लिया दोनों जनी। और हमरे भरोसे ना रहा कि हम बने बने तोहरे दुई जनी खवाऊ। रह जा, तुहका समझावे के ताए खाली एक्के उपाय बाय। तू ये नाय समझे वाला हा। कौन उपाय बा हो बड़की जीजी, कौन उपाय बा? तो शुरू हो जा ललकी, शुरू हो जा। हाँ, लिया, लिया, खा खूब, खा। बहुत तेज भूखान रहा ना, लिया, खा लिया। हमरे दोनों मिला रोज खाना बने बने इनका खवाए दिया, खा लिया। है ना, लिया और खा लिया, है ना, लिया, खा लिया। अरे मटकी, अरे मटकी, बचावा केहू। अरे बस कर मटकी, बस कर, अरे आँखें फूट जात बा। अरे काहे, काहे बस करी, और खा लिया, ये है ना। ये बड़की जीजी, दे रहा, दे रहा। अरे मटकी, अरे मटकी, छोड़ दे, छोड़ दे रे ललकी, छोड़ दे, छोड़ दे रे मटकी, छोड़ दे, खाना बनाओ, जा तू बनाओ खाना। हाँ, हाँ, ठंटू का हो गया, हो गया ठंटू का। अरे मटकी, छोड़ दे, छोड़ दे, बर्तनवा मांज दिए भाई, झाड़ुइया पोछवा लगाई दिए, कुल कइ दिए, छोड़ दे मटकी, छोड़ दे मटकी। रह जा बड़की जीजी, रह जा, बस करा। होई गवा बाई इनके दवाई, होई गवा बाई। अब कुल काम करी है। होई गा दिमाग तहार ठंडा? अरे मारे मटकी, हाँ। होई गवा हुआ दवाई तो चल के बर्तन मांजा। हाँ, अरे मारे रामा, जात हई रे मटकी, जात हई मांजब। अरे जिनगी रियग होई गरम, जिनगी रियग होई गरम। हाँ, जिनगी रियग होई गरम, जिनगी रियग होई गरम। जब से लई आयो गवनवा, जिनगी रियग होई गरम। देखत हा भैया, देखत हा मटकी हमसे कौन कौन काम करावती बा। मारे बा एकदम हमार जीना हराम कइ देहे बा मटकी। अरे भैया, हम झूठे शादी ब्याह के चक्कर में पड़ गएन। जब से मटकी से बियाह भवा बा हमार, तब से मारे बा हमार गति कइ देहे बा, सत गति। हमें सुख से खाए पिए नाहीं देत हमार मटकी। यह मन कहत भैया कि घर दुआर छोड़ के चला जाई बहिरे कहूँ, मटकी रहा या आपन फैला हरे। यह जान लिया भैया कि मटकी से हम एकदम तंग आए गए, एकदम परेशान होइ गए। भैया, हमरे लगे जहर खाए के पैसा ना, ना कि जहर खाए के मरी जाई। ए, का करी भैया, करे के परबे करे, आखिर ना करबे तो मटकी खाए करे दे हमका दुई कवर। हो राम जपते रहो, काम करते रहो, कि राम जपते रहो, काम करते रहो। हाँ, राम जपते रहो, काम करते रहो। यह देखा, वही ये बर्तनवे घसरे में जुटाया है। अरे भैया, ये मटकी कहाँ से आ गए? आए गइन महारानी, प्रवचन सुनावे। कहो चुलबुला का बापा, खाली ये बर्तनवे घसरबा कि खनवा वनवा बनौबा? इतना टियम हुआ तबा कब खनवा बने? अरे महारानी, पहिले बर्तनवा मांजी थी तब तो बनाई खनवा। हाली हाली कुल बर्तन मांज धोए के चला खाना बनावा, हमरे सबके लाग बाय भूख। तो का हमरे भूख ना लाग बा मटकाओ? हाँ, तब्बा तो बजता है खूब मनांगे। हाली से जतना हाली होइ सके वतना हाली मांज धोए के चला खाना बनावा। तो भैया बहिनी, आप लोग का हमार वीडियो कैसन लाग, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। हाँ बहिनी, अगर वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक किया जाए और शेयर करा जाए। और हाँ भैया बहिनी लोग, अगर आप लोग हमरे चैनल पर नया होइहैं ना, तो चैनल लोग जरूर सब्सक्राइब कर लिया जाए बहिनी। और वीडियो का पूरा पूरा देखे के भैया बहिनी आप लोग का धन्यवाद। तो चला जाए बहिनी, अब मिला जाए एक नई वीडियो के साथ, तब तक के लिए टाटा, बाय बाय, टेक केयर।